ए दीदी, हमरे खिया बारात आए रही ना। हाँ। कुलवंतियवन पे रहे। और वही खियत रहा खूब, जैसे मालिया गहा। हाँ। कुलवंतिया वही मार्शल वाले के पलट परे है। बिया जान। बहनी कुल पिए रहे का? हाँ। ड्राइवर पिए रहा। अब पता ना ड्राइवर अब कैसे पलट गवा, कैसे ना, ये जान लिया कि सब एकदम। तब तो कुल उघार हो गई होंगे। वही में मेहरारू रहे बैठी रही, मर्दवा रहे। हम कह लिया साले के सबके दारू पियाई निकरी आई, सबके नशा उतरी गए। सबके नशा उतर गवा, वही हाँ। तो रे। अब वही पलटी रहे, रात के पता भुलाए गए रहे हैं। वही सब तलु पर सोए गए होंगे। वही पारा थी तो कहा एक जने बचा रहे हैं, एक जने आवत रहे सड़किया कहीं तो देखी तो ये जान लिया गुहार लगाई, तो गाँव मनई बटुरे तो ये जान लिया ट्रैक्टर वैक्टर गवा, फिर मार्शल वार्शल खींची। बताओ, ये सब बाती है भाई जान। और वहाँ दुल्हन का अगोरा जाता है, दुल्हन वाले अगोरा का। अगोरा से हाँ, दुल्हा आवे। दुल्हा वाली ना पलटी रही है, नहीं, लुखवन वाली पलटी रही। हाँ, लुखवन। खूब टेंच मेंच चश्मा उश्मा लगाए के आए। अरे लुखवन वाली वही बगलिए ठेका रहा, आए सब जने पीन खूब। अब बस सोचिन चलब खूब नाचब गाओ, उनका नाचब गाओ, केहू के हाथ टूट, केहू के गोड़ टूट, हाँ। केहू मुँह एकदम ऊ होई गवा, शीशा उशा लाग। एक ठोरे मनइवा के तो मुँह किचड़वे में चला गवा रहा। हाँ, ये जान। ओका नाहीं देखे रहे उ? ना। हम तो सतवा रहन तोरे। हम ना देखे जब रहे। पलटी रही जब तू मार हाव हाव करत यार वार, हम देखे न एक मनइवा मुँह बेलाई से वही पड़ा रहा। ओका हम ना देखे। हम कहने कहे, "हज्जा कटू, देखो के नशा उतर गया।" और हाँ। ऐसा ही बारात वारात देखे में तनी मजा आवत है, तनी मजा आवत है कि हाँ भाई, बरतिया देखे में तो हमें बहुत नीक लगे। तो अपन सबके सोच। अब से तू कई डारा। आजकल के मेहररुआ जो राड़ी हो जाती, हाँ। अगर कोर्ट मैरिज करावे के तैयार हैं। हाँ भाई, तोरो क्या ऐसे बात? हाँ? हाँ बहिनी, हमहू सुने हन कि जौने एक औरत